अरे हे झगरू भैया, सुनो। का होए काका, का बुलाए है? कौनो काम वाम रहा का? अरे भैया, कौनो काम नाई रहा, ई पूछत रहे, गाँव में रहो? हाँ काका, गाँव से तो आइत है। काहे, कुछ होई का गाँव में का? अरे सुनेन है कि सुरजा के दुल्हनिया लौट के वापस आए गई, मंटुआ कहत भगाई दिहिस ही। का ई बतिया सही हुए? हाँ हाँ काका, उ सुरजा के दुल्हनिया आई तो गईबे करिस ही, मंटुआ भगाई दिहिस ही। खलनवा में बैठी ही हमरे, हम देखेन है, बैठी रोवत है। उनके हरामजादो कतना हिम्मत कि वह लौट के हियाँ आइन ही। चलित है घरे, पूछित है तो बताइत है उन्हें हरामजादो कहिया। जाऊ कहूँ कोही उन्हें घर मा हलै दिहिन तो देख लीहैं। अरे वही पूछत रहे, हम सब कहत रही तो हम कहन देखी सही हुई बतिया कि गलत हुए। अरे अब आई ही बैठी ही, अब सुरज के घर वाले कोई लई न जइहैं, कहत लई न जाबे। अब देखो जहाँ जाए क होई तहाँ जइहैं। अरे भैया, जब वो भाग गइन तो अब उन्हें का करे कोई लेके जाई अपने घरे? अब उनके मन कहा जहाँ जाए जहाँ आवे। अबहीं ले चटकीला जिज्जी ना आइन। के जाने का भा, मनो कहिन बलावे क हमें कि ना आए कहिन। ला, ना हुआ तो अपन उठाई गठरी मुठरी कहूँ अंते जाई। आखिर मा जाई तो जाई कहाँ? कौने दुनिया के जाई हम? जाई बहिनी, दे आई। चुप्पे में यहाँ रोटी सब्जी खाई लिए। के जाने कई दिन के बेचारी उपासन ही। अबे हम अपने घरो ले आई, तब उन्हीं घरे वाले तमाम बोली ताना हमें गरियइहैं, बोली ताना मरिहैं, नहीं तो अबे अपने घर ले होतन हम राखे रहतन। का होया, अपन रहत जै दिन मना कहत तै दिन, ना फिर कहूँ अपन काम धंधा ही अल्लाह तो चली जात। बाकी अब्बे हम लई नहीं आई, तो उनके घर वाले तमाम हमरे यहाँ बोली ताना मरिहैं, झगड़ा कर लीहैं। तब का करी? जाई दे आई खनवा खाई लिए, फिर जाई मंटू के अम्मा से कही कि ना होए तो राख लिए, का करे बहिनी। ये साई ललका के तो देखे ही बड़ा दर्द आवत है, उनके रोए बन के पात घर आवत है, ललका के रोए। चली दे आई, पहले खाई लिए, फिर जाई मंटू के अम्मा से बात करी। मंटू तो जरी पुताऊ, नहीं इन्हें करे न चाही। बहलाए फुसलाए के लेके चला गए। अब दूसर मिल गए तो ओका छोड़ देही। अरे चटकीला, ए बहिनी, घरियन कहाँ रोटी सब्जी लिहा जाती हो? अरे काकी, तू रस्ते में मिल गई, चलो बढ़िया भा। तोरे लगा आज जवैया रहन, एक ठो काम रहा, बड़ा जरूरी काम। कौन बड़ा जरूरी काम चटकीला? बताओ, हमसे कौन काम लाग गा बहिनी? अरे काकी, अब काव करी, बड़ा उम्मीद से तुहैं कही थे, देखो मना ना करे बहिनी। अरे चटकीला, बताइबो कौन काम? देखते ही हमरे हड्डी में जांगर नाई रही गवा। कौनो बहिनी वस काम होई तो हम ना कराए पइबे, हमरे लायक होई वहै बतायो। अरे नाही काकी, तुहैं करे धरे कुछ नाई है। तब का करे के बहिनी बताओ? हे जिज्जी, तू मंटू तो जानते ही हो, चटकी ललका के लेके भाग गए रहा। अरे बहिनी, मंटुआ दहजरी पूते के बात ना करो, हमसे वहकर बात ना करो। उ जानो हमार लड़का नाई हुए, हमें वहसे कौनो रिश्ता नाता नाई रखे हन। और ललकी भतार काटी के बात ना करो हमसे। हाँ। अरे काकी, जौन भवा तौन भवा, लेकिन मंटू और बहुत गलत कई ढारिन। अरे अब वहसे गलत काव करिन, काव करिन बहिनी, बतइबो तो, यह बड़ा जरूरी काम हमें बतावे रहा, काव करिन मंटू? अरे काकी, मंटू और दखिन ललकी छोड़ दिहिस, भगाए दिहिस अपने हियाँ से ती। बहिनी, काव कहा थी हो? सही कहा था यू? तो कहाँ गई ललकी? अरे अब आखिर में कौने दुनिया में जाई मांगी खाई दादा? अरे अब हियाँ मनई तो ओका रखिहैं नाही, ना ओकरे नैहरवे वाले रखिहैं, तब उ कहाँ जाई मांगी खाई? अरे काकी, यही तो कहुवैया रहन कि ललकी के तू राख लेतू। का कहियो? हम ललकी राख लेई? अरे हम ललकी के अपने हियाँ राख लेबै तो दुनिया हमें काव कही? अरे काकी, अब कहा चाहे जवन, लेकिन तोहार लड़का भगा लेके गवा, तो अब भय, वही निमित्ते राख लियो। खरिहनवा में बैठी ही, गए रहन ओकरे घरा कहाए, केहू न रखिहैं वह का अब। अरे मंटू दहिजरी पुतऊ कहिया भगावे चाही। अरे हमरे लड़का हुए तो का उन्हें यस करे चाही? का करे लइके गए रहा भगाए कहिया, आज के लिए छोड़े कहिया। तब अब काकी का सोचियो, रखबो कि ना रखबो अपने हियाँ? अब बस वो तो हम ही अपने हियाँ राख लेते हैं, लेकिन जनते ही हो, सभे काव कहिहैं हम्मे, और तू राख लेबो तो कौनो बात नाई है। चलो, चलो देखी कहाँ ही। ललका, हे ललका, इधर ताको बहिनी। हेलो, लाने खाना खाई ले, रो नहीं। रहाई दे जीजी, हमरे भूख नाई लाग है। अरे चल, चल हमरे हियाँ चल, हम रखवाई तुम्हें, चल, रो नहीं। आखिर में यहाँ गलती हमार लड़का करिस, तो अकेले तू काहे होगो? कहाँ जाबो अकेले? चलो हमरे हियाँ, जैसे हम खाई जी थे, ऐसे तुम्हें खवाइबे जियइबे, रखबे, चलो। का काकी, रखबो, सही कहा था यू। सही ना है तो कहूँ झूठे कही थे, चलो हमरे हियाँ, चलो, रो नहीं, चलो। हाँ ललका, जाओ, जाओ रहा इन्हें खिया, अब और काव करबो। मटकी रे, वा मटकी, दखिनहिया, ओ दखिनही। का होई झिनकू बप्पा, अतना रिसियान काहे हो? कुछ होई गवा है का? ये हम खेतवा से आवत रहन तब काव सुने है, ललकी आई ही का? अच्छा, तो वही सुन के तोहार दिमाग खराब है। कहाँ सुने है तू? हम खेतवा से आए ना तो झगड़ू आवे, प्रधान काका बतवात रहे। सही हुए का? अरे सही हुए चाहे गलत हुए, ये से हमरे सबका काव ले देख है। आवे चाहे जहाँ मन कहाँ जाए, का करे के हम्मे सबका। हाँ, हाँ, तो यह बतावे आयन हा। देखो तुहू दखिनहा ले ना आयो घर में, यहाँ बैठाई लियो। बहुत महगर बन जाओ, नहीं तुहू दू जन के घर से निकासी हो जाई। ना वहसे जायो मिले, और ना वह का अपने घर मा लइके आयो। हाँ। अरे हे जीजी हे, मंटुआ के अम्मा लेके गई दखिनही के अपने घरा। अब्बे हम देखे आई थे खरिनौन गए ना गोबरा पटकाए तब। आई ले जाए मना हुए ना ले जाए, का करे थे हम्मे सबका। बोली बोली तो ना रहा ललकी से थी। अरे जीजी, वैसे हम बोले जाबे दादा। जौन हमार सबका इज्जत नहीं राखिस, वैसे हम बोले बोलकारे जाबे, हम नहीं बोले। तुम भली भाई हो, वैसे हम बोले जाबे भला। हाँ तो ठीक है, यक्कहु जनी कहू बोलत मा मिल गयू हम्मे, तो जान लियो फिर तोहार लोग के खैर ना रही। जा, दक्षिण वाले कोठरी में आपन धे आओ, वहीं में रहो। आओ, देखो खाना वाना निकाल खाए लियो। जाए थे हम बहिरे, खेते जात रहन। जाई खेत वेत देखी आई, नहीं साड़ बहेला आवे चरवलिए। अब रोग आओ नहीं रहो घरे। हम सब्जी रोटी बनाए ना, वही खाई लियो। अब संझा कहिया अपन जौन खाए खोई जौन बनाए बनाए लिहो। ठीक है, ठीक है दखिनहा।